भाई साहब, हम जनगणना कार्यालय से आए हुए हैं, जनगणना शुरू हो गई है, तो आप जल्दी से अपने परिवार का पूरा डिटेल दे दीजिए, बच्चे, माँ बाप, आपकी औरत, सारा डिटेल, उनका नाम क्या है, उम्र का क्या है, सब गिनती हमको उसको दर्ज करनी है भाई, बताइए जल्दी फटाफट। साहेब, लड़िकवे तो बहुत हैं हमरे, मतलब 10-12 तक तो गनती किहन रहा, ओकरे बाद गनेन नाई कै ठो हैं लड़िकवे, तो सही सही बताए न पाइब कि केतना लड़िके हमरे हैं। अब मेहररुआ जैसे कगजा मा तो यक्कै ठो है, और बाकी का अब कुल जोड़े के परी साहेब, केतना मेहरारू हैं, लड़िके केतना हैं, ये कुल सही सही एकदम सही आंकड़ा आज हमरे लगे है नाई। ना हुए तो आज तू जाओ, काल्हि आओ तो हम कगजे में लिख के कुल धरे रहब, ठीक है? नाव, गाँव, कहाँ कहाँ हमरे लड़िके हैं, कै लड़िके हैं, कुल डिटेल में एकदम हम तुहें बताइब। आज वाला तका हमें मोहलत दे दियो बस। गजब के पागल आदमी सबेरे सबेरे पाला पड़ गया है। कागजै वाला हम पूछित है, कै मेहरारू कागज में दर्ज है, कै लड़िके कागज में दर्ज है, जेकरे बाप के आगे तोहार नाव लिखा है। ठीक है, दुनिया में तू काव काव के कुल नौटंकी हमें नाई चाही, हमें खाली तोहरे कागज के हिसाब से कै लड़िके हैं जेकरे बाप के जगह पर तोहार नाव लिखा है, जानो, उ डिटेल दियो, तोहरे माँ बाप के डिटेल दियो, उनके सबके उम्र काव काव है, सारी जानकारी हमें दियो, जाई हम यहाँ से। कै लड़िके हैं, गनि कै बतइहैं, बढ़िया तू मजनू बना घूमत हो। मने साहेब, तोहार कुछ बुद्धि विवेक काम करत है? लड़िके ऐसे होइ जात है, तुहें का पता कितनी मेहनत करे के पड़त है, कितना चाल चले के पड़त है। अब जैसे जवन लड़िकवे हमरे हैं, हम जानित है कि ये हमारे लड़िका हुए, तेकर डिटेल नोट कराइब कि ना कराइब, का बताओ हमें? बाप के आगे चाहे जकर नाव लिखा हो, वसे हमें का मतलब है? मेहरारू कै ठो हैं, लड़िके कै ठो, यह तो जाने आए हो तू हमसे, आय? बताओ हमें। जब यह जानकारी करे तोहार पूरा मकसद है हियाँ आवे का, तब का हम सही जानकारी तोहे न दे? झूठ बोलना गजोधर पांडे को बिल्कुल पसंद नहीं है, समझो नहीं समझो? हम हकीकत दर्ज कराना चाहता हूँ, सच्चाई। मैंने तो आज तो सच्चाई बोल डारो। कै मेहरारू, कै लड़िके, तू कुल जोड़ घटाए तोहरे हैं, हमरे समाने ओकर बयान करो, आज हमहू तो जान लेई। इतना दिन से तू हमें चरका पढ़ावत हो, आज हमें सच्चाई पता चले के चाही। बोलो, जल्दी बोलो। तू यहाँ कहाँ टारत तू मन फैला, हाँ? हरदम पिछुआयन रहत तू, तोहरे और कौनो काम बूत नाई है? अरे ये सबेरे सबेरे भेटाई गए, हम कहे लाओ थोड़े हंसी मसखरी कइ लियाई, तो वहू मइया तू धई का टांग अड़ाए रहबो। मेहरारू लड़िका, दुनिया के बयम्मर तू ना जानो। खाली बस हमरे डिटेल में हमरे करेजा के अंदर तू ही खाली रहत ही। अब दुई ठो लड़िके हमरे हैं, एकरे अलावा हम केहू के जानते ना, हम सपने में नाई सोच सकित हम कहियो बिला जरूरत के तू हरदम हमें पिछुआयन घूमा करत हियो। मने वो साहेब सुबह हुआ कि तोहार सढ़ुआइन हुए, उनसे हंसी मसखरी तू करम लपटियान हो। जवन बोले जात रहो, तवन सोझे बोल डारो लागे। नहीं, अब्बे गु मार मारब कि भुला जाबो, तो कुल अपन घर दुआर भूल जाबो। बोलो, कै मेहरारू, कै लड़िके हैं, जेकरे बारे में आज तक हमें जानकारी नहीं हो पाए है। बोलो, जल्दी बोलो, बोलो ये। रामो राम, तोहार कसम खाए कही तक कुछु नाहीं, ऐसा कौनो बात नाहीं है। झूठ बोली तो तुहें यही लागे कुकुर काट ले। कब कह जाए तुमसे, मान लियो हमार बात, हम कुछ गलत नहीं बोल रहा हूँ। तोहरे अलावा मेहरारू जात का हम जनते नहन कि यह दुनिया में कौनो मेहरारू रहत ही। कसम किरिया खाए पाक हन, कहो चल के गंगा में हल के गंगा रूह होई के बोल देई हम। मान लियो बात हमार, बिला जरूरत के तुहें रिस को शोभा नाई द्यात। लाते क मनई बातिस थोड़ा मानत है। ना, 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 कौनो किताब में लिखा नहीं है कि वो मानी जाए। रुको तो सर बताई थे लागे हम। बरवा छोड़ दे मन फैला, बरवा छोड़ दे, बहुत बुरा लागत है, नहाए नाई है ना भाई, सगरवे से बहुत पिरात है, छोड़ दे मन फैला। आज से तुहें रसरी में बांध के राखब, जैसे कि पशु का बांधा जात है, वैसे तुहें बांध के वहीं चारा दाना मिली। जानो, तू इतना अपराधी आदमी है, जेकर कौनो गणना गिनती हइये नाई है। हम जानत तो रहबे किहन, बस यह थोड़ा शंका में रहन, अबहीं तक क्लियर नाई भय रहा। आज तोहरे मुँह से सुन लिहन है ना, हमें एकदम क्लियर हो चुका है। चलो, तुहें पहले पगही में बांध देई और वहीं बांधा रहो तू। ए साहेब, तू का यहाँ देखत हो ठाड़ होई के? आय, पता नहीं कौने सैती तू पहुँच गयो जिंदगी में, खरस्तक बन के भाग जाओ तू यहाँ से। ना हमसे जैसा छूटे पाई तो चढ़ बैठा पकड़ के। अब बड़ी मार मारा साहेब, तू जनगणना और करना सब भुला जाबो, भाग जाने से। भागो जल्दी, देखत है सार, बताओ हमारा जाई तो देखत है।